हे भैया, हे, हे सुनो। हाँ सुनाओ, तोहरे नाइन बही पारे है का? अरे भैया, काहे उल्टा बोलत हो? अरे तो तोहार कहे का मतलब है, हम दुई मुँहा साँप होई का? उल्टो चलित है, सीधो चलित है, हाँ? तोहसे तो बोलब बेकार है, लेकिन काव कही। हे भैया, यह कहत रहे नी, रहिया कहाँ जात है? हाँ, कहाँ तक गा है? ई रहिया शमशान घटवा तक गा है। काहे, केउ मरी वरी गा है का? फिर सार उल्टे बोला। काहे, तोहार दादा मर गए रहिन, फुका के लौटा हो का भैया? काव कहो है? जबान तनी संभार के बोलो ना, राखी लगा चट्ट से खींच के टांग दे तोहरे गटई में हम। बताए दी थई, बात कही बतियावे चला। लागत है हमहू से ज्यादा बड़ा हरामी बाई। भैया, हमें वही पक्की सड़किया पे जाए के रहा, तो यही के नाते पूछत रहन कि ऊ जौन मेन रोडवा गए बाय, वही रोडवा पे हमें जाए के है, हाईवेया वाले पे। वही के नाते पूछत रहन, ई पक्कियवा वही पक्कियवा मिलत है का? अच्छा छोड़ो भैया, जब तुहें नाई बतावे के है तो छोड़ो, लेकिन इतना तो बताई दो, अगवा कवन गाँव हुए? खड़ा रहो, आइत है। हे भैया, हे जात हो भैया, बताए दो कौन गाँव हुए? का जनी केउ मिले कि ना मिलवे करे, दूसर केहू, बताए दो भैया कौन गाँव हुए? तोहरे काने में कुकुर मूते है, जब कह दिहन खड़ा रहो आइत है, तब तोहरे काने नाई सुनान। अरे भैया, कब्बे से यहीं खड़ियाए हो, मने बताए दो कौन गाँव है, कब तक यहीं खड़ा रहबे हो? हे भैया, बताए दो भैया कौन गाँव हुए? मने इंसानियत नाम के चीजे नाई रहि गए। हाँ, इतना देर से ही घामे में खड़ियाए रही ना ससुर, नहीं के यह नाई बतावत है कि कौन गाँव हुआ, कहा था खड़ा रहो आइत है। देश का सारे पागल कान कहाँ से गाँव में बाटे। ऊपर से मोदी जी अनाउंस कर दिए हैं, तेल पेट्रोल सोना चानी ना खरीदो। तो हमहू सोचन चलो सोना पानी नाई खरीद पाइत बाटी, तब पेट्रोले बचाई लेई। यह सोचे रहन कि चलो भाई पेट्रोल थोड़े कमे डराई। अब यही के नाते हम कहन देखो कम भराएन, अब घिरावे के परत बाय, ससुर बड़ा समस्या होई गा है। हे काका हे, सुनो तैका। का हो बच्चा, कथा वथा बाँचत हो का? अरे नाही काका, कथा वथा नाई बाँचित है, कहती रहन कि अगवा ई कवन गाँव हुए? भैया खड़ा रहो, आइत है। हे काका हे, तनी ढंग से बताए जो कौन गाँव हुए, हमें परेशान ना करो भाई। एक जने अबहिन का और मिला रहिन, बहुत काफी देर से खड़ियाए रहिन, उन्हों कहिन खड़ा रहो आइत है। जब से पूछत है तब से यह कहत है खड़ा रहो आइत है, खड़ा रहो आइत है। और यहीं आधा घंटा समय खड़े खड़े होई गया, अबहीं में लौटिन नाई। यह बताए के ना जाते का, हमें बताए जो कौन गाँव हुए। मने का करे तब, तुम्हें भरकी में घोर के पियाई दिए? जब बताई थे कि खड़ा रहो आइत है तो तोहरे काने नाई सुनान है भैया। देखो काका, खड़ियावे ना इसे हम खड़ियाओ, आधा एक घंटा से खड़े खड़े गोड़ हाथ पिराए लाग है। और बतावे को तो बताए दो, ना बताओ को तो सोझे बताए दो कि हम नाई जानी थे और नाई बताए पाई। हाँ, सारे के नहीं के उठाई स्कूटर तिरपटे मुड़े पे, ओकरा में तिरपटे नाद दी, चल जाई घरे। जाई अपने घरे और का करी? जाओ, हद भय नहीं कहे, कब से तुम्हें बताई थे कि गौवा के नौवा है, खड़ा रहो आई थे, तू समझ नाई पौतियो। बड़ी समस्या है, बताओ, ऐसन ऐसन गाँव के नाव है साला कि खड़ा रहो आइत है। हमरे समझे में ना आया, घंटा सु खड़े आए रहा, या नहू बताइन तो घुमाए फिराए के ऐसन बताइन, साला मूड खराब होई गा है। तू एकदम बैले मनई हो का? हैं? तुहें जब ऊ बताए रहा मनैया कि खड़ा रहो आइत है, गौवा के नौवा है, तब ना तू समझ पाए रहो, कनौन तोहरे ठेठी पियला रहा, नास भय नहीं के हद कई दिहो। जा भागो यहाँ से।